का हो बुढ़ऊ, तू तो कहत रहा कि गहुआ एकदम कुरकुराए गवा बाय, ई दहिजार त कटतै नाई ना, घींचे के परत बाय। हाँ माई, सही कहत है, अबही हरियरे त बाय गहुआ, गुस्से लागत बा हमरे, कटत वटत नाई ना। रे 4-6 दिना रुकि गवा होत्या, तिनची और कुरकुराए गवा होत तब कटौत्या। अरे मालकिन, तहार अकिलिया पानी पिए चली गई बाय। देखती हऊ यही तरह का मौसम गड़बड़ात बाय। रोज का रोज बदरी, रोज का रोज बूंदा बांदी। सरसैया नाई देखियो, सरसैया काटे पीटे में गति होई गए। काटत पीटत 3-4 फेरी भीज, तब कहूँ जाए के निमुकाई मिली। अरे बलिया त गहुआ का तैयार बा, ये डठवा बा तिनची हरियर, और काटे के बाद त ई झुराइन जाए। हाँ त एक्कौ कटत बाय, घैंचे के परत बाटे जुअर लगाई लगाई। अरे मालकिन, रतिया हवा हंसिया लेहे है, तब नाई तुहसे कटत बाय। हाली हाली वहीं वहीं धई दिया। आज कुल काटि डावा सब जने मिलके, और बिहान झुराए दिन भय, परसों बलवाई ली, थरियसर दवाई ली, छुट्टी मिले गेहूं के कटाई दवाई से। अरे हाँ, तू तो ये सब कहत हा जैसे मुरई गाजर हुए, उखारा और खाई लिया गबर गबर झट्ट से। 5 बीघा का गेहूं ऐसे कटि जाए एक्कै दिन में। अरे बूढ़ा, अखैया भ मनई अहा घरे भरे में, तो गेहूं न कटी हुए। तीन बेटवा, तीन पतोह, आ तीन जने अपने सब, 1-1 बीघा में बैठा जाए त नोच नाच के धई उठे। हाँ, हाँ, तहार पतोहिया बड़ी करतबी है तीनों। आ काव भाई है पतोही है, जुटी त रहत ही बेचारिन तीनों, एकदम टहलिन में। यही कही कही तो एकदम खपड़ी चढ़ाई देहे यहाँ पतोहियन का, तब्बे आज अपने मन के भय हैं। अरे बूढ़ा, हम काव खपड़ी चढ़ाए है? अब जैसे तहार बेटउआ यहाँ वैसे पतोहिया मिल गए हैं, हमका काव दुआ दिया थू? बेटउआ हमार काव भवा है, बेटउआ तो हमार ठीक है। खाली ये नहीं पतोहियन के पाछे बर्बाद भवा है बस। आए हमसे पूछे बिना एक्कौ टहली नाई करत रहे, अब तो अपने मन का होई होई जात है। 24 घंटा मेहरिन के पाछे लाग रही हैं, छिन्नी गाड़े। अच्छा बूढ़ा, या बरबरा ना, काटा गहुआ। अबे तू यहीं बरबरातिन रह जाबू, और बेटउआ पतोहिया 1 बीघा काट के वलारि देइहैं। हमका त कउनो देखातै नाई है खेतवा में गहुआ काटत, आ तू कहत हा कि वलारि के गिराई देइहैं। अरे बूढ़ा, तू बैठ के काटत यहाँ, त तुहैं हियाँ से देखइहैं? नाही दादा, डठवा ना हिलत बा, डठवा कटत त कुछ त सुनाबै करत। कुल मिलाए के तोन्हन का मन नाई लागत बा काटे में, खाली वन्हने के पीछे परेशान है तोन्हन। ई नाई कि चुपाई मार के काटे हाली हाली। अरे बुढ़ऊ, तू तो हमका मारी डरउबा यह गेहूं कटाई कटाई यही बुढ़ौती में। अरे बूढ़ा, पतोहियन से ज्यादा मजबूत तो हइये है अबहीं। 50 साल में तू बुढ़ाई गयू, वहीं तो तोहार टक्कर पतोहियो न लइ पइहैं टहली में। ए बुढ़ऊ, यही कही कही तो हमका तू पलझाइन लिया था। अच्छा ठीक बा, फिर काटा हाली हाली, देखा के के पहटा आगे जाता बाय। हो देखा भैया, जैसा तिनची तारीफ करेन, तैसा तो बूढ़ा के दुगुना जुअर होई गवा। चला भैया, यही ताम कटि जाए गहुआ हाली हाली। चला फिर बूढ़ा, ठीक बा, लगी शर्त। ए काट रे बहिनी, काटू काटू हाली हाली, आगे होई जावा जाए अपने सब। वाह देखा माई, वाह देखा, देखा उहै का हुआ तबा। अरे तब्बे तो हम कही कि केतना आराम से एन्हन गहुआ काटत है, सुनातै नाई ना। बतावा ले, 1 बीघा गेहूं हमरे सब काटि डायन, आ इनके सब जने के मगर मस्ती छाए बा। अबहीं एक्कौ पहटा गेहूं नाई कटा। आखिर काव करत है एन्हन? अरे अम्मा, हमें तो लागत बा घरे भाग गए सब जने। हमार मुँह लखत है, सही तो कहत है हम। अरे अपने सब काटम भिराए गए, और वहरी हमरी जान उनके सब जने निखारी लिहिन। जेकर घर दुआर, ओकरे कौनो फिकिरी नाई न। आ तू यही घामे में हमका मार डावती है गेहूं कटाए कटाए। यही के मारे हम आवती नाई रहन है। देखती नाई हो, एक दिन में इतनी करिया होई गयन। क्या बहिनी, रोजे गेहुआ नाई काटे के बाटे कि तू करिया होई जाबो। आ कवन कही तुहे बर देखा आवत है देखे यही कटैया में। जबले देखवारी वखवारी के दिन आए, तबले क्रीम उरीम लगाई के गोरहरी होई जाई, और काव। हाँ, हमहीं से कटावा गेहूं, आ तहार पतोहै जाए के मजा करे बैठे घर में। नाही, अस तो होई नाई सकत कि मटकी वटकी बिना हमसे बताए चली जाए। ऐ जाना थे माई कि तोर पतोहिया बड़ी नीक है, हमसे बिना बताए कौनो काम नाई करतीन। लेकिन तै नाई जानती माई, तोर पतोहिया तहिका एक पैसा का नाई डरातीन। लेकिन तू जाना थू कि हमार पतोहिया बड़ी नीक है। अच्छा ठीक बा, चल देखी त, देखी काव करत है नानिन। हाँ चला देखा, चला देखा, अबे पता ही चले। बहुत ज्यादा मोहाथू ना अपने पतोहियन का, वही से तुहै नाई डरातीन। अरे त अबहीं हमका जानती नाई, हम नीकी में नीकी हई और बेकारी में बेकारो हई। अब जाने लिए। चल देखी, देखी काव करती है नानिन। अगर गेहूं ना काटे हई है, तब आज ना भद्दरा उतार लिहन इनके सब जनी के, तो हमारा नाम रामकाली नाई है। गेहूं काटब ना, करौले बानी सैया फेसियल। हो गेहूं काटब ना, करौले बानी सैया फेसियल। ये गेहूं ना कटबू त खाबू का? ए चमेली का बापा, हमरे खाए के टेंशन ना लिया तू। अच्छा, त कहाँ से पउबू जब गउहाँ ना कटबू त? राशन लेके आइब, कार्ड बनवले बीपीएल। हो राशन लेके आइब, कार्ड बनवले बीपीएल। गेहूं काटब ना, करौले बानी राजा फेसियल। हो गेहूं काटब ना, करौले बानी राजा फेसियल। आहि रे मोरी मैया रे मोरे बापा, देखतिया बहिनी, भतार काटो गेहूं ना कटिहैं, फेसियल कराए हईन। का रे गुठुली, ई फेसियल का बा रे? अरे माई, तै ना जानबी, क्रीम लगाई के मुँह नचुआवा जात है, उहै होत है फेसियल। का कहे रे गुठुली, मुँह नचुआवा जात है? हाँ माई, 1,500-2 हजार रुपया लागत है फेसियल करावे में। आहि रे मोरी मैया, अरे त भतार काटो का करे गई रुपया खर्चा करे 1,500-2 हजार। हमसे बताए होतिन त हम वैसे इनके मुँह नोचि डाए होइती। हाँ? ना बना त खुरपा लाई छुअली देहे होइती, होई जातिन उज्जरी। भतार काटो, गेहूं न कटिहैं, फेसियल कराए हैं। समझत हया कि नाहीं समझत हया? गेहूं काटब ना, करौले बानी राजा फेसियल। गेहूं काटब ना, करौले बानी राजा फेसियल। अच्छा ठीक बा हमरे चमेली का माई, त तू रहै दिया गेहूं काटे के, चला बैठा छाहे छाहे, हम तो हइये हई काटे की ताई। आहि रे मोरी मैया, हमारे बेटौना एकदम मेहर बसा होई गए, एकदम बर्बाद होई गए मेहरिन के पीछे। ई कुछ ना बोलब, चला तुहे भगवती माई पकड़े, घरे चला तब बताई अब्बे। बजाई तिनची मटका का देखी, वह केतना काटे हैं। ए माई, वह तो और गदही हैं, वह काव काटे हैं, चला देखा, वह तो की जान वालन के सौतिन हुए। चला देखी, आज सोवत मिल गई मटका, तो उनका सवाई हम निखारी लियब। ए झिनकू के बप्पा, सुना। हाँ, हाँ, कहा झिनकू के माई। देखा, हमरे बहुत जोर घाम लागत बा, अब हम ई गोहूँ ओहूँ काटी ना पाउब, जात हई हम घरे। का रे मोटकी, तै ना कटेबी गोहुआ त के काटे? मने 5 बीघा खेत हम अकेले काटी डाउब? ना जानी तोहार गोहूँ कैसे कटे, कैसे ना कटे, लेकिन इतना घाम में हम तोहार गोहूँ ना कटाए पाउब। हमार माई बाप हमका इतना पढ़ाइन लिखाइन, गोहूँ काटे के ताई तोहरे घरे? अच्छा, बड़ा तू पढ़ ले हऊ एमए बीए। हाँ तो और का, पढ़े तो हइये है। अरे हम नाय पढ़े हई कि पढ़ा लिखा मनई गोहूँ नाय कटते। का तू पढ़ ले हई? करके नैहर से आई थी बीटेक बलम, करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं गेहूं काटते काटते, मर गई मैं गेहूं काटते काटते। अहि रे मोरी मैया, आगि लागै जाए बहिनी। जवन जवन पतोह मिल गई बहिनी कि हमार तब अब कल्याण होइ जाए। यही गोहूँ कटिहैं, नवई गोहूँ कटिहैं, तब बहिनी बुढ़िया गोहूँ काटि दाई के खवाए इनके सब जनी का। यही से कहती रहन है कि ज्यादा पढ़ी लिखी मेहरारू ना हियरा। मुला ई जवन बनवरिया हमार बाय, पढ़ी लिखी मेहरारू हियरत रहे दहिजरू। अब चले जिंदगी भी इनके नखड़ा झेले। ए बहिनी, का हम नाय पढ़े हई? अपने जमाना में हमहू मैट्रिक पास हई, त का हम खेती बाड़ी के टहली नाय करत हई? ई कौने किताबी में लिखा बा बहिनी कि जे पढ़ी लिख लिए उ गोहूँ धान न काटे? लागत बा इनके सब जनी का भूत हमका उतराइन का परे एक दिन। आवा नानी आज घरे, तब तोहार बताई। बीटेक कई के जवन आए है नैहरे से, गेहूँ न कटिहैं भतार काटो। अरे तू नाय, तोहार नानी गोहूँ कटिहैं। बस खाली अब्बे अलगे कई दी बहिनी, अब्बे देखा, बीटेक उटेक इनके हेराई जाए सब। हाँ? जहाँ अलग भई, तहाँ सबले पहिले पहुँच जइहैं हँसिया लइके। हाँ?